गाइस, कैसे हो आप लोग? I hope आप सब ठीक होंगे। तो अभी हम लोग आए थे शूट करने, लेकिन यहाँ बारिश होने लगी। मजा आ रहा है, बहुत। बहुत मजा आ रहा है। We are enjoying a lot. और इधर देखिए, अनार उनार फरा बा पूजा क हियाँ, जेका खाए क होई आवत जा। तोड़ जिन लिहू संठा माई। ऐसे भरतू ना, मोटका माई। आधा हमरो हिस्सा बा ओम्मन। हाँ, देखा, आधा हिस्सा बा, मजा आवता। आम ओम फरा होत बतावा। जाई कि ना इनका दुल्हा नाई हो, चोंडाऊ नाई, उनका बरवा बा, तोहसे देखात नाई बा। हाँ, अच्छा है न बाकी सब। और मस्त एकदम, ये इनकर घर है पीछे। और बारिश होवे वाला बा, तगड़ा वेदर बा, हे बा। देखा, देखा। अब पीछे एकदम हरा भरा। अब देखा। देखिए ना। अरे। नहीं। तब कैसे बतावा? अरे भाई, मौसा है ना? लजात है। भैया, भांग ओंग मजे के लगाए हन, का हो? पिए थे का भांग? ए, मजे के भांग वो बेच सकत तू सब। कितना पैसा खरीदत जाबा, बतावत जा। ई बिचात सही में। ई अपने आप जाम बा ना? ई अपने आप जाम। ना ही, कुछ नहीं आए। वायरल है। अपने आप जाम बा, उ गाँवटी भांग है। बहुत मस्त। मरचा उ है जौन मरचवा झोंकी थम। या। ज्यादा ही भरत ही, तबे मोटाई गई हैं, फूल गई हैं। पेट पचत का दौना बाबा, का था मोटा गई हैं। खाना खाई ना। या देखा इनका लड़किया। हीरो, देख हीरो। बाय करो। कहत हैं बाय करो, हाय करो कि बाय करो? हाय करो, बाय करो। संठा माई नहीं तो सहूर है ना इनके थौका। अच्छा, हम ये मालती चौहान छोटकी बहिन है। फेमस हो गया, वो नाम ले ले। ये मालती तो गाइस, ये मालती की बहन है छोटी वाली, और हम उनकी दादी है मालती चौहान की। और हम लोग बहुत बदनसीब हैं कि ऐसा मालती चौहान मिल गई है। ये भाई, कुल जिन डालो। मजा आवत उनकर वीडियो देख के। ये भाई, कुल जिन डालो। हमें से अंदर कराई देंगे क्या, डरा जी? नहीं, अंदर नहीं। नहीं, मालती अच्छी वीडियो बनाती है यार, बहुत अच्छी है। हाँ, देखने में भी अच्छी है, एकदम मस्त खाना खाती भले है ना। रोती रहे, जब एक थरिया में चटनी भात खाने, हेलो गाइस, खा लीजिए। एक ही आइटम अच्छा लगे तो उनकर यही। हेलो, पकड़ा, हम बताई गई जगह। बहुत अच्छा लगता है उनका वीडियो। बाकी ये उनकी बहन है, ये भी बनाती हैं, तो इनको भी सपोर्ट करिए आप लोग। गड़बड़ा गया। ये अपन हिप्पी संभारे भरे को थे, देखा। हे, एमन ताका। एमन ताकी? हाँ, वही में ताका कर, अच्छा। देखा जिन करा। तो गाइस, I hope आपको वीडियो अच्छा लग रहा होगा, एंजॉय कीजिए हम लोग के साथ। और ये भी मालती की जैसा थोड़ा फुहरपन करती हैं, तो कोई बात नहीं, इग्नोर करिए आप लोग। नहीं, लेकिन सब साथ नहीं करीत ना, ननद के साथ करीत। सब कहत बहुत झगड़ाऊ हऊ, लेकिन हम मतलब सबके कही था, वो ऐसे ही झगड़ा खाली करत ही, अंदर से अच्छी है। तारीफ 50 रुपये देहू जात के। चलिए गाइस, फिर अगले वीडियो में तो बारिश चली गई है, चलो हम लोग शूट कर लेते हैं आप लोगों के लिए। और हम दोनों का वीडियो आप लोगों को काफी अच्छा भी लगता है। चला जुटौवल होई हो। चलो ठीक। और ये गाइस ना सही में हच हच मार देती हमका। आज इनका खपच खपच मारब, जाइए इनका हड्डी पसली एक हो जाए। चलो। यही करेंगे हम वीडियो में। सरसौटा ऐसा पीट देम ना जर जाबू। सिटौटा नहीं है, सटौटा, सिटौटा। एक सरसौटा। केउ कमेंट में लिखे रहा, सिटौटा ना, सरसौटा होता है। चलिए गाइस, अब चल रहे हैं वीडियो शूट करने, फिर अगले वीडियो में मिलते हैं, तब तक के लिए बाय। Bye bye, take care.